तोहरी ऐसी तैसी, जौन बा का हमका समझा तू, हैं? हरदम जब देखा तू हमर बिगड़ती रहा तू, हैं? ई कौनो तोहार तरीका हटे? कमाए के लायक करे रहा तू, घर छोड़ चली जाबू, चली जा, का हमें दूसर केहू ना मिले? और तू सोचत या दूसर कइ लेब तो हमहू दूसर कइ लेब, हमहू मिल जाए बहुत। तुम्हें ऐसा 365 यहाँ हमरे लगे। बतावा, हरदम कहत कि नहाए ला, नहाए ला, रोजे नहाई। अबहीं 6 महीना भा नहाए हमका, और कहत हरदम नहाए ला। बतावा, घरे में हाली तो कहत कुछ गंधात बा, जैसे मूस मारा बा। हम मूस ही का? नहाए के वजह से कुछ दिक्कत हमहू के लागत है। और का बताई, जहिया के दुकनिया पे जाई, सब बगल होइ जात हैं। गंधात का आदमी का हमका, वहू सब बगल होइ जात हैं। खैर, गंधाई तो है ये हम। का हो कल्लू भाई, का हाल बा? हाँ भैया, ठीक बा, ठीक बा, आवा। और ठीक बा? हाँ, सब बढ़िया है भैया। का हाल चाल बा? सब ठीक है। सब ठीक बा? यार कल्लू भाई, कुछ गंधात बा लागत बा। गंधात बा? का गंधात बा? गंधात बा राजू, जैसे लागत बा मूस मरा बा हियाँ कहूँ। अरे हम गंधाइत लागत बा, ना पता चलिए का? रुका देखी यार, का गंधात बा। अरे हेरत बा। अरे हम तो जनते ही का गंधात बा, झूठे हेरत है। आओ भैया बैठा। अरे यार, का रहन गंधात रहन? अरे आओ बैठा, हम बतावत ही। आवा। जाने भैया, 6 महीना होइ गया हमें नहाए में। यही तो हमरे घर में झगड़ा मची बा। अरे दत्तेरी गंधौरा की, 6 महीना में ना नहाए। तो काव करी भैया फिर? बतावा, तू ही बतावा। कौनो साबुन वाबुन बतौते, उसे नहाई तन के फ्रेश होइ जाई हम हो। तुका नहाए के पहिले हमका लागत 4-5 दिन तो तुका नहाए के परे रेन सबने लाए, तब तो तहार गंध दूर होए। अच्छा भैया, यही तय भैया हमरे घर में झगड़वे होत बा। और नहाए के परे ना तो हमार मेहरुआ हमें छोड़ के चली जाए। तो हम तोहरे लगे भाई ना बैठब, हम दूर से तोहरे बतिया लेब कुर्सी लेके बैठ के, तोहरे लेकिन बगल ना बैठब। खत्म। चला ठीक बा भैया, जहाँ मन कहे तहाँ बैठा। बाय बाय, कल्लू भाई, देखा, अब रोज नहाए ले, गुड बाय, नहीं तो परिवार यार वार होई जाई। ठीक बा भैया, कहा था हम रोज सुबेरे 8-9 बजे उठ के हम नहाए ले भाई, ना हमार मेहरुआ छोड़ के चली जाए, परिवार हमार बिखरे ना पावे भैया, आप जौन कहिए उहे होई।